इश्क जुनूं की सारी रस्में। अरे तोहूँ उतरि आओ। इनका ससुर कहाँ पर चढ़ा दिया है? खेलत हाँ। खेलत हैं? हाँ। बुढ़ाई गई हैं भाई, ऐसे डंडी खेली हैं। पानी है। कुल्हरी लिया। और होली आटे, लकड़ी वकड़ी कटे के बस खाली हवा में से चली। कटे ना, अब संझा कहीं लागे। लकड़ी उकड़ी व्यवस्था कहूँ देखे हा? हाँ, बाटे। कहाँ? एक जने दादा हैं, उन्हीं के मा बाय। राम केवला के मा? हाँ, हाँ। ये कार करा। होई, चलो के बगिया चली। हाँ। खेला खाला बंद करा, चलो दो दिन लगाओ। चला। ठीक है? चला। हाँ। चला, हाँ, पहले चला। सुना। हाँ। पहले कार करा। बताओ। तू इनका भेजा जाए, तू राम केवल से बतला। हाँ। चल के। हाँ, हाँ। हम दू जने उनके लकड़ी सब मार दी। ठीक है? चला, आओ। या वहरिया कहाँ जाता है यार? कोने थमाए रहा था। कहो, ई तो साहब जौन है परा है, लकड़िया रखावता है। तो एक काम करा, हम जाई पलझुआई उनका। तू तो बड़ी कबली नहीं है, बता पलझुआई का। यार, चला ना। कैसा? ना फिर बाटे, नहीं फिर खतरा फिर होइ जाई। कौन खतरा होइ जाई? मेहरारू के तो डेढ़ ठो लड़का होइ जाते, इनका खतरा होइ जाई यही लकड़ी जलावे में। ये तू जा, डरात है। तू जा, उसे बैठ के बतला, वहरी मुँह कहिए। हम सब पीछे लकड़ी हटाओ कहीं। तुमका कुछ ना होई, तू बता दे, हम साथे नहीं रही, बस। हाँ, ठीक, ठीक। जा तू। चल। कोनो बवाल था, मारिए खइहैं। हमका तुमका का करे, हम तो किनारे निकल लेंगे। और का? जा दे इनका। चला। दादा जय राम। जय राम, जय राम लम्बरदार, का हाल है? आवा बैठा। ठीक ठाक बाय। हाँ। ये का रखे हा? तमाकू है, खा। तमाकू तो हम खाई देना है। खा लिया मन का तो का। नहीं। और हाल चाल कैसा है? बस बढ़िया है, कैसे आया? केदारा कई ठोर बाटे आप? अरे बहन तो एक ठी बिटिया है और बढ़िया है। सदिया होइ गए? हाँ, सदिया बा 3 साल पहले भय जो ना है। अच्छा, अच्छा। ठीक ठाक। चला, ठीक तो है। ऐसे बीत जाए। तरुआ पढ़े बाटे कि ना है? हाँ, पचम पान दा, वो फेल है। पान दा फेल? हाँ भाई, तबे तो जो ना बियाह के, नहीं हम तो इंटर पढ़े हैं। ऐसा करे, बिटिया करना ना पढ़ाया। वो ना बना है, अब सब मेहररुआ नहीं, सब आपन बनावे, चुनावे का, हमका कुछ करे के ना न भैया। का हुआ भैया, भैया? अरे कुछु ना दादा। का हुआ ऐसे, ऐसे? ये ठोर ऊ आटे, कबूतर आटे। अच्छा, अच्छा, बगिया में चिरई चुरंगुल आवा करे सारन हिया। हाँ। आम वाम फरे वाला है ना, तो वह टिटकोरा लाग है, वही सब है। चला फिर हम चलिए, तो तू अपन खा पिया। चला ठीक है भैया, हाँ, हम अब चली जो ना है। हाँ दादा। हाँ, थोड़ के। जय राम दादा। जय राम, जय राम भैया। अरे मोरे रामो, हमार लकड़िया सब लइ गए। अरे रामो, अरे दैया, अरे दैया। ए, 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 रुक जा, ए, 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 रुका, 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 रुका। ई का करता है यार, सब नहीं लकड़िया हमारा कहाँ उठा लाया सब जन जाके? एक आरती है। अरे आरती से मतलब ना, लकड़ी हमारे यहाँ कटाए रहे, कतौ तहार नाव प्रोग्राम लिखा है। चला। आय? कतौ तहार नाव लिखा है। अरे नाव से मतलब ना, चिलबिल के लकड़ी है यार, देखत नहीं ना। देखे हा कहू का? लावत। लावत देखे नहीं ना, लेकिन की लकड़िया हमारे आए। हुआं से एको लकड़िया है ना, सब गायब हो गया है। कोनो प्रूफ आए तोरे लगे लकड़ी तो है आए? अरे भैया, लकड़िया कौन प्रूफ रहे यार? अरे कहूँ धरे रहे, कहूँ के फोटो खींचे है कि हमरे ये पेड़ के लकड़ी आए। फोटो इतना कटावे लागे तो भैया, फोटो ना खींचे ही ओके। चला देखाई, जहाँ कटाए ही ओके, चला देखाई हम काहे के देखे जाई, तू हमका प्रूफ लाई दिया, तो लकड़ी हुए ले जा। ये नहीं, ये नहीं गए रहे, ये नहीं, ये नहीं जो ना है सब। रुका, रुक जा, रुक जा। काहे तू मारे, इनका काहे मारे? यस है कि जौन एनही जाके हमरे लगे बैठा रहे, हमें लागत एनही के साथे कुछ जने रहे, उन्हीं सबने किहे आए सब काम। ये तोरे लगे गए बतला ले, तो लकड़ी चोरी होइ गई। अरे हम आरोप लगावता है। खा जात हैं, हमार भूख मर गए भैया। का बताई, हाँ। अब जान लिया कि इनके ना हटाए। कहाँ आया यार? आज 3 दिन से रखावत ही, होले के चक्कर में जानते हैं लकड़ी लौंडे का फूंक देई हैं। कागज है या के? कागज नहीं तो बताऊँ भाई। इंश्योरेंस है? कौन कागज का दिया रे? करवाए है के? यका कौन बीमा रहे बताओ? एका वन बीघा, लकड़ी ना हटाई। वन बीघा वाले पूछ के कर दो ना, तू जा नहीं तब अरे यार, जा, यहाँ होली लागत है। साल भरे होली के दिन तू जा यहाँ से, भाग जा, भाग जा। लंठाई करे। भाग जा, यहाँ से। पीटा जाबा तू। मतलब अरे होली है, हटा, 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 हटा। चोरी करता है। हटा, मारा, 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 मारा। लकड़ी उठाओ, लकड़ी। लगाओ यार। लगाओ, तू कह लिया, जौन कुछ करे को हम तोहरे ना समझे का, FIR न कह दिन तो अरे जा, जा यार। करा। जा, रतिया हमार जीव है, तू धरता है का जान लिया। हमारे मूड़े खराब होता है भैया। क्या यहाँ से? हाँ, हाँ, जाते ही हम। एमन और कुछ लगाओ ना, लकड़ी उकड़ी कुछ लाइके। हाँ, खड़ी हो जा। अब की होलिका लगावे का है गाँव पर। गाँव पर होली रहे की। ए भैया, लकड़िया रह दिया धरक भाई। रह दिया भैया, यहू के धई दिया, यही में, यहू, यहू के, यहू के धई दिया। अरे भैया, मैं जाम रह गया, हे भैया, ई कावा करता है भाई? तो फिर काहे आया है? अरे यार, तू यहाँ से चला जा। ई ना करा भैया, जो ना चला जा, मारे है, जो ना। चला जा तू यहाँ से। लकड़ी हमारे धरत है, जो ना, ये ना वस करता है। पहले शांत हो जा, हाँ। पहले शांत हुआ। हाँ। एक कार करबा। का हो? और बहुत लकड़ी होली के नाव पे दान कइ दिया, कहूँ धरे आहा। अरे तो भैया, सब उठा लाया, कौन दान करी हम? परेशान न हुआ, तोहार एक लकड़ी नहीं आई है। और की लाए है, अगर केहू देखे बता दिया, हम सब लकड़ी जहाँ चाहिए वहाँ पहुँचा दिया, कहो। हाँ, और का? अरे भैया, हम सब चीन्हत ही, दादा का हमरे फूके कहाँ मरी गाँव है भैया, वही कहाँ रखे ही एका हम सब। हमार तो एकदम हमार बेकार कर देबे, कैसे उनका फूंकब हम? जा तू अपने दादा के ले हो, यही मनोह फूंक दीन। अरे हमार ना, हमार हमका फूंक दिया। सुना, एहमा नहीं यार, हाँ। दादा के फूंके कौन जरूरत है यार? तो गड्ढा खोदा, JCB बुलाओ, 500 रुपया दे, लकड़ी का करे फूंकबा बिना फालतू को गाड़ दिया। ना, हमारे क्या ये रिवाज नहीं, हमारे क्या फूंका जात है। एक दान लकड़ी का धरवाए ही का, जो ना नसेन धरवाए ही। ये सब तो नाते हैं, ये सब तो मरे के बादो बेचारे फूंकत हैं। अरे भैया, हमरे हिंदू में ये सब हुआ था, फूंका जात है, मुर्दा बहुत कमे जात है। हाँ, बस वही हमरे हिंदू में होली हुआ था। अरे, कमाना। होली हुआ तो भैया। अब बोले ना, अब सीधे चल दिया, हट जा। मतलब, मनई से बढ़ के आई होली। हट जा, चल दिया, अब सीधे, मार दिया। सीधे, सीधे निकल लिया, तुरंत, तुरंत, तुरंत। निकल जा सीधा। साल भर के यहाँ होली का फूका, फूल का।